का हो परवेश भाई, काहे उदास होइ बैठा है मर्दे? का बताई मर्दे, बड़ी तकलीफ बा भइया। का तकलीफ बा? बिटिया पैदा होइ गई भाई। हाँ, यह कुल सोचत हई भाई, महंगाई इतनी बा, कैसे का होए? 9 महीना पहले तोरे अकल पे पत्थर पड़ा रहा, एकरे पहले तू डॉक्टर ना देखे रहे, दवाई कौनो ना जानत रहे, इंतजाम ना कइ पाए, तोरे दिमाग पे घास जाम रही। सही कहे भाई, घसिये जाम रही, कौनो इंतजाम ना करे। हमरे जौन महारानी है न, उन्हीं चक्कर मा जी कुल होत बा, कहे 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 नाही चला, जाए दे, चलत है महारानी से अपने मिले। का हो, बर्तन माजत हऊ, बड़ी खुश देखात हऊ। 4 दिन से कहाँ गायब रहा? कहाँ गायब है, जानत ना हो? छउरी में से निकरत देरी ना है, इतना बर्तन रख उठा बा, माजे भी नहीं है। बेटवा भा होत ना, खटिया पर से गोड़ भुइँ रखे देतन तोरे घरे वाले। अच्छा। बिटिया के नाते हमें तुरंत से बर्तन मजवावत हन, ओसकन और भदेली हमसे हिम्मत ही ना लेत, हिले ही रच्चो, माजी ना पावत है हाथ गोड़। फटाक से जवन करे खोई फटाक से करा, उन्हें पाला न लग जाए, मरी न जइहीं। जला खेते में हो कुल काम करे के बा, फटाफट चला करा। इतना गर्मी पड़त बाटे, गर्मी सबे कुछ होइ जाए हमरे बच्चों के, तब का होए इतना कम? अरे कुछ न होए, कुछ न होए। बिटिया है। अमृत पी के आए हैं, तू चला पहले खेते में काम करा, एक एक कई के आवा, चला फटाक से खेते में काम करा। पैदा भई ने तबे देख के जरत है, बेटवा भा तो कहता भाई, गर्मी लग जाए, सिठाई जाए, हे होइ जाए, हो होइ जाए, दुनिया भर के परपंचता। दूध दे, आ पियाई बिट्टी, आवा, दूध लेबो? अरे हमार भैया कब से तो भूखान रहा लाला। ल पिया, जल्दी जल्दी पी ना, आवा केहू अबे ना आ जाए तो हम अरे हे देखा, पूरा 2 लीटरवा दूधवे लेके बैठी हो। का भा, पियाई ने का 2 लीटर? का बनैबू एन्हे? पहलवान भेजबू का? अखाड़ा में भेजबू का एन्हे? आन के घरे ओकर जाए के बा, पढ़े लिखे दिमाग बुद्धि तबे काम करे ना, दूध पिए रहे। बाप, 2-2 लीटर दूध पियावत हैं, पहलवान बनबू का तू? दूधवा न पिए, कैसे तेज तर्राक होए हो, कैसे गोर्रात है? इतना तो हमार बेटवा ना पियत। हाँ, लेके पूरा बेटवा पिए, बिटिया ना पिए। बिटिया पिए धर्म ना, बेटवा पियाई। पिए। हट, वो उतना पिए। दूध आयन पियावे, पहलवान होई। कहत है दे डब्बो, हम पियाइब। ना देब दूध। हे भगवान, बिटिया भय के नाते हमार इतनी सांसत बा, बच्चा के सांसत बा, ऐसन समाज के, ऐसन बाप के बिटिया मत द भगवान, ऐसन समाज के, ऐसन बाप के बिटिया मत द। दुनिया में ऐसन लोग जौन हैं, बिटिया के कदर ना करते, उन्हें बिटिया मत द। लड्डू, लड्डू, का होए लड्डू? तू खाबू? हरदम लड्डू पेड़ा, हरदम बर्फी, इन्हें लड्डू पेड़ा चाहत है। एक लड़किया बा, हरदम 2 रुपये के टफिया ही नाहीं पावत। इन्हें लड्डू, पेड़ा, बर्फी, जा अपने महतारी के लगे, भाग। 15 अगस्त हो, डैडी 10 रुपया दे दे, सराऊ नहीं त 10 रुपया वाला झंडा दिखावे ले जाई ना, 50 वाला झंडा ले जाई, सबसे ऊपर रही। सारे नहीं त 10 वाला झंडा ले, 50 वाला झंडा देत है। का हो, तोहार का बेला होई गे? झंडा लेबू तोहूँ? बिट्टी तोहसे इतना डेरा डेरा आवत बा, नीचे ओकर बढ़िया से ओकर आवाज ना निकरत बाटे, ओकर नीचे पैर कांपत है। झंडा लेही? हाँ, हरदम देख के जरत रहा, डपटत है, झंडा दे। कपिया पे गोल खैसे बनाए के खेल लेड़िक नहीं, ऐसे निशान ना खींच के दे सकत हऊ, पैसा भी तो मन बढ़ावत हऊ। बेटउआ बिने तोहरे पैसा बा, बिटियो बिने जरिए बा, ना निहुरो निहुरो तोहे खूनस ना तबे क्या कहे रहा, बड़ा होइत रची बड़का। जा उहे बना उना के दे दे। ना देबा पैसा? पैसा ले, कैठ लेबू? 50 रुपये दे। हला, ये 1 रुपया बा, 1 रुपया ला झंडा नहीं दवाई दे। ला, झंडा ले, झंडा 1 रुपया ला। ले जा भागा। हाँ, झंडा लेही, हे लेही, हाउ लेही। देखत हैं। बेटवा ना निहुरा के ठोके। कमाई, कमाई ना बा, त हैं झंडा ले। ले जा भागा। निहुरा के ठोके, हाँ। भागा। भाग, भाग, हट। सरवा पूरा जरई मरई सुखाई गया, लड़किया एको कबिलई ना है। दिमाग पूरा खराब होत बा, पूरा लोडे पे लोड बढ़ा जात है। का बताई भगवान। का भैया परवेश? का हो, कहाँ जात रहा? खेते ओरी जात रहे हो। एक बात। अरे राजू, तू देखाता उखाता ना। अरे का हो देखाई भाई, हरदम बिजी रही थे। अच्छा, एक बात कही मनबे? पहले सुरती बनावा, तू हरदम बतिये बात कहत है, दे। अच्छा, रुका, निकालत है। हाँ। अच्छा, एक बात हम कहत रहे भैया। बतावा, बतावा। बतिया मनते? अरे बोला यार, जौन बतिया बोला, कुल माना, बोला, बोला। वहाँ लड़की सियान हो, एक बार ओकर शादी कइना हो भाई। लड़किया उड़किया देखे है का? अरे देखे रहे, ऐसन बात ना हवे, का कि दू लड़किया देखे। भाई, वह सोचत हमहू हई, सोचत रहे भाई कई क हटाए दे, सही कहा था ना? अरे भाई, कई क हटाए, जमाना एकदम सुलगत बा भाई, जरत। सही कहा भाई, बहुत। अब चलत ही तुरंत ओकर हम बियाह करी, कौनो हमें समझ में ना आवत बा कुछ अब। बहुत यार, जान था टेंशन लोडे पे लोड बढ़त बा सरवा। हम समझत। का हुआ? का हो? खटर पटर मार बतियाई ने आवत हा। का बतियाई ना आवत है? हम देखत है बड़ा तेज। का बतियाई ना आवत है? कैसन बड़ा सरका जात है, गुस्सा लागत हमरे बाती मिर्ची। का मिर्ची लागे, वह लड़की के बात चलत रहा, एरिया उतन हो, सखड़ू भैया एरिया आवा। देखा था इनकर मैयो आइ के आइन। वह जौन बिटिवक बियाहे के बारे में करत हन बात। कहत हन कई क हटाए उठाए देते, हमहू सोचे यार जमाना ये तो जरा खुदे मरत रहत हन बिटिया, देख के तोहू चढ़ावे चला आई बाटे न। जब तक हमार बिटिया 18 साल के ना होए और अपने पैर पर ना खड़ी होए, तब तक शादी न कराई देब, हम बताई देत हई। अब वहाँ धर के ही खूनब। जमाना ना देखत हऊ, 18 साल के बनावत हऊ। बेलनवा से ना भीतरे तोहई हम खूनब, बताई देत हई। भीतरे खूनब, आइन खूने। धर के वहाँ ऐसे धर के ना मार नहीं। सही, सही बता। भाई जाए तो मार क्यों करत जा? सही, सही बतावत हन सखड़ू भैया। हमार बिटिया 15 साल के ना भई बा, नदी गाड़ू तो बियाह करबा? अरे करब, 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 तू हट के चली जाऊ यहाँ से। कुल जिम्मेदारी हमें देखे के बा, आहे तोहे देखे के बा। हम तोहे हिम्मत ना, लेकिन तब मारब। मारा, मारा, आवा। जाए भैया, मारा। जाए दो परवेश भैया, अरे जाए दो। नाहीं होए के रहे, शादी होए के रहे। हम पूरा सखड़ू भाई हमें पूरा सही आइडिया दे हैं। जब तक हमार बिटिया 21 साल का ना होए, नदी के गाड़ी। परवेश भैया, हटा, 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 हटा। आज के बाद देखाई जिन परा हमरे घरे, भाग जा अपने घरे। आवा थे बियाह करावे, सुरती पान खाए बहाना चल देई हैं। अगर तय करबू, बियाह 18 साल जब तक हमार पूरा तोरे ऊपर जिम्मेदारी रही, आज से हम कुछ न करब, हम जात हई भाग के घर और छोड़ के। जायदाद जमीन बा कुल हमरे नाम बैनामा कइ दे, शादी हम एक से एक बिटिया करब, जब अपने पैर खड़ी होइ जाए तब, और कमाए लागे वही पैसा के वही बियाह करब हम। चला ठीक हो, तू बियाह करा, आज से सारी जिम्मेदारी तोरे ऊपर, सही? हाँ, खेत हमरे नाव कइ दिए, पढ़ाई लिखाई के, ओकर नौकरी देवाई के, वही पैसा शादी करब। चला ठीक हो, बिहान चलते तोरे नाम खेत कइ दे, चल। झोटा पारा।